थे। अच्छा, ये बताओ, हम कहूँ जाए, मर वर जाई का? का भवा? झाड़ थुलका बहुत बुरा बस। का भा तोहाँ झाड़ थुलका? का भा, का भा करत हो? अरे से सारे झांट झांट भरे के कुल मोटरसाइकिल लेके घूमत है, हम झांट उखारी पैदल जाई इधर उधर। तब मोटरसाइकिल लेके घूमत है, तब जाओ कहूँ गाड़ी मराइ लियो मोटरसाइकिल खाती। अब बप्पा उल्टवासी ना। हाँ। बस हुआ। हम घर रुपया धरे हन के घर बनवाए ली। वतना रुपया ना, अतना रुपया धरे हो, खाली घरे बनी, उतने में नाई मोटरसाइकिल। घर में कितना रुपया लागत है, पता है तुहैं? अरे तब 80,000 का है, 80,000 कहूँगा, पुराने ले दियो। परपंच ना करो गोबरे, मोटरसाइकिल बिल्कुल अबहीं ना ले पाई भाई, जान पायो? और ज्यादा खुराफात अगर बतवाने हो, तो मारब गाल लाल हो जाई। तो हम पढ़े उढ़े ना जाब काल से, हुआँ कुल मोटरसाइकिल लेके आवत है स्कूल। पढ़े जाओ चाहे ना जाओ, पढ़बो अपना खती कि हमें खती? तो हम कमो ना करब एक्को। कमो ना करबो तो मुँह मूत मारब। तभी कौन मेर जबरदस्ती बतवात हुआ? कुछ लिए का, का लेबो ना, पियल के काम करो। मने सारे ये बताओ कि घर जरूरी है कि मोटरसाइकिल जरूरी है? का जरूरी है रे? का जरूरी है रे? दोनों। यही साले वही टीनम रह रहत जीव उब गवा, तू मोटरसाइकिल सुझा। अरे तो बाद में बनवा लियो घर। बाद में बनवा लियो घर। जा भाग सारे घर में हरामी साले। एक ठो भैंस बांध दिन है लाइक, हमार जीव कच्चा कई दे बाटे। अपना यार वार ये चौराहा चौराहा करे रही है। ए अम्मा। का हुए? बप्पा से का मोटरसाइकिल ले ली है कि ना? मोटरसाइकिल का करबो तोही लागे से? माने हियाँ कुल मिला हमरे आँखी के सामने चलावत है, मोहिते पैदल घूमी थे निकला। हाँ, तो चलावे दे, कुल कुआं में कूदे, तू कुआं में कूदबो? माने हमरे केहू कमजोर हन? कमजोर ना हो, अबे देखा तो घर के स्थिति कौन मेरे बाप ने। एक ठो घर नाई बनत बाटे, उ नाई सोचते हो, और मोटरसाइकिल खत्ती लौलियान हो। कह दे ले के पुराना ही। रहाई दियो, बाद ही में ले लियो, पहले घरा बन जाए दियो, और थोड़ा बड़ा हो जाओ, कहूँ बस गिर पड़ जाओ तो। अब मने कितना बड़ा हो जाए, देखो ढील देखो तू हमरे का। ढील से मतलब नाई है, ठीक है? अभी तो इतना बड़ा नाई हो कि मोटरसाइकिल चलाओ ही लागे से। पढ़े लिख लियो, पढ़े लिखे के उम्र है अभी तोहार। तब नाई लेबो? अभी नाई ले जाई। ठीक है तब। इतना काम बाटे, अब लइके आई भैंस बानी, दुनिया भर के परपंच बा हमरे जीव का, एकदम नरक भई बाटे। सुन ने, ई बताओ हम्मे तै, का? कि ते गोबरा का काव खाइस रहा जब पैदा भय रहा? काहे, का भवा? इतना हरामी कलजुगाहा लड़का पैदा होइगा साला कि देखा थी पूरा घर टीने धरा है, मोटरसाइकिल खातिर अटका है, सारों का समझाए नहीं पावत हो। समझाए ने कहने कि बन जाए तो घर फिर देवाई दिए बे। हाँ। तब का? और हम समझाई तो खाली झापड़ से समझाई, लड़का तो हर हो पैदा किए हुए। वही करी तोहरे, और का? यहाँ के बानर घात। का बानर घात? वहाँ प्रवेश पत्र लग जाए रहा, कौन में जाई? गन मोटरसाइकिल मांगे कर या भगाई दे सक मेरा। साइकिल ही चला जाओ। अरे हुआ 32 किलोमीटर जाए का साइकिल गाड़। तो जाओ ऑटो कर लियो रोडवा पर यहाँ। ऑटो कर लियो भैया। अरे तो मोटरसाइकिल ले दियो। देवाई देब हम, तू टेंशन ना लियो, अबही जाओ आज। कहाँ से देवा देबो? घरा बन जाई तब देवाई दियो। हाँ, तो घरा बन जाई तो भाई साल 2 साल लागी हमें पैसा इकट्ठा करे में यहाँ। हाँ, तो कोनो बात प्यार से समझाओ करो, लड़का हो मान जाई। तब समझाओ तो प्यार से, प्यार से समझाए समझाए तो मूड़े बैठा लियो। कहाँ मूड़े बैठा नहीं, खड़ान जमीन। अब मूड़े बैठा भाई है। तू साले पता नहीं कौन है, नक्षत्र में पैदा हो गया रहा तू। जब है सारे से। हरदम गरियौते है हम, हरदम गरियौते है। जाए तो हम बहुत काम बाटे, ये सब जाओ करो काम। और गाड़ी घोड़ा का है, बिल्कुल सहारा ना दियो कि ले जा भाई। हाँ, ठीक। हाँ, नहीं मारे पसुड़ी टूट जाई। दोनों तन की है तो मेहरारू लीली घोड़ी पायदान और लड़का सार हरामी है। बड़ी ठंडी है यार, मोटरसाइकिल चलावे मन नाई कहत है, कार लिए के परी लागत है। हाँ चिरोई भैया, का हाल है? ठीक है गोबरे, कहाँ रहे हो? अरे अब का बताई, यहीं जा रहे हैं, काम रहे तू। बड़ा ठंडी है यार, मोटरसाइकिल चलावे मन नाई कहत यार। ठंडी तो बहुत बुरा पियले है, अब तोहे चलावे मन नाई कहत, हम चलावे बिना तरसा जाई थे मोटरसाइकिल। मोटरसाइकिल चलावे बिना? हाँ। अरे तो तू भाई इतने बड़ा मोटरसाइकिल चलाइबो? मने तो का हाथी चलाई यार। तोहरे बस के ना है मोटरसाइकिल चलावे कहिया, ठीक है? तार बाप भैया आना मा आना जोड़त है, और वो जोड़े काम ना हो पाई। मने ई का? ई का? हाँ। पैसा खर्च करे के पड़त है, दिमाग लगावे के पड़त है, तब गाड़ी घोड़ा अपने घरे खड़ियाए पाइबो, ना तो नहीं। तो दिमाग लगा के परी गाड़ी घोड़ा लावे खातिर, मने पैसा जाओ दियो दे दिया, तो, लेकिन देते ना हमारे पप्पा यार, लौते ना है तब का हो? तोहर पप्पा जिंदगी में ना लाए हैं और ना लई हैं, ठीक है? तू ऐसे कुकुरन घर पैदल चलबो, जिंदगी भर चलत रह जाबो। हाँ। हाँ। अब तू यार देखी तो तुम्हें 6 महीना पे एक मोटरसाइकिल बदलत हो, ई कौन में? ये भाई एक हफ्ता भय लेके आए हैं। हाँ। तब और का, एक ठो बेच दिहन दूसर का। ई कैसे हो? कैसे? हाँ। सब दिमाग का खेल है बाबू। मैं तो, हमरे यार तुमसे कम दिमाग है। हमरे घर कर पइबो? मने का तू करत ह, पहाड़ ढकेलत ह, हुआँ जाए के ना कर पाइब? चोराई थे मोटरसाइकिलिया। तू चोराई पइबो? चोरावत ह? तब और का? ई कौन मेर? कौन मेर चोरावा जात है? ऐसे कहूँ खड़ी रहती बाजारी उजारी में, बैंक पहिया या और कहूँ, हाँ। तो ऐसा अंदाज के उठाए लाई थे। जैसे पेला ना जात हो कहूँ? पकड़ जा तब तो पेला जाबे। हाँ। बहुत दिमाग लगाई थे, ठीक है? और तोरे बस के ना है, तू कुल ना सुनो, जाओ। और केहू से कहे हो ना। जैसे हमहूँ का जुगाड़ लगवाई दियो, एक ठो तो। जुगाड़ लगवाई दी? हाँ। तो हमें का देबो तू? अब 2500 रुपया हम धरे हैं, 3000 रुपया ले लियो। एक तो जुगड़वा हो जाए। चल ठीक है, अच्छा बतइबे। 3000 हम करवा देब कोनो में ना, लेकिन बहुत से यार एक मोटरसाइकिल जुगाड़ लगवा दो बढ़िया, अच्छा खासा। लेकिन हम दूरिन से तुम्हें बताई देब कि वही जाके उठाई लियो। हाँ। वही ले लियो भैया, हम बाकी के किनारे नहीं जा, तहार जिम्मेदारी। मतलब और कुल कह दियो बढ़िया। हाँ, हाँ, हम कुल व्यवस्था देख दाख लेबे, अंदाज के बताई देबे, बस तहार काम रहे, ओका उठा लेके भाग जाए। हाँ, जैसे पियला ना जाई। अरे यार, आज तक केउ हमें हाथ ना लगाए पाए, ते टेंशन ना ले। हाँ। हाँ, और हमार नाव ना लेकिन आवे के चाहिए। हाँ। हाँ। लो नंबर आपन दे जो, फोन करो, या तो हम ही फोन करब, कहिया तब? अब अंदाज लिए एक दो दिन। तब अंदाज के बताओ। ठीक है। हाँ। हेलो, दे नंबर। हाँ। और संपर्क कियो हमसे। परसों हम करब तब। ठीक है। हाँ, ठीक है, जाइत है ना? ठीक है। हे अम्मा। का हुआ? कहाँ जात ही? वही नल जाते हैं पानी भरे, का भय? अरे बप्पा से कहियो ना रहे, कुछ एक मोटरसाइकिल का और? अरे कहन रहा भैया, वही ना देवाई पइहैं अभी। कहा था जब तक घर नहीं बन जाए, जब तक ना दिए मोटरसाइकिल खरीद के। तब घरो तो ना बना था, कब बनवइहैं? अब पता नहीं धरे हुए बटोर कहिया। और रहाई दो, का करबो मोटरसाइकिल, अभी कौन अकाज बाटे, तमाम टैक्सी चलत बाटे, आई जाओ कहूँ भी। कहाँ है बप्पा? है नाई घरा। का भय? अरे उन्हें चिरौजी जानत हो? हाँ, ओका तो जनते ही। का भय? चिरौजी भड़ुआ। अरे जानित है हम, अच्छे से। हाँ, जानित तो वहाँ मिले रहे, मैं तो कहा थे कि चोरी का मोटरसाइकिल चलो देवाई दी तुम्हें। बौरान है का, अगर पता लग गए ना कि चोरी को तो तुरंत जेल करवाई दिए तोहार। एकर कुल के चक्कर में ना पड़े कब्बो। कहा थे जानी ना पइहैं, अपना लाई लाई चला। कैसे नहीं जान पइहैं? अरे अपना हफ्तों में एक ठो बदलत है, ना जान पावत है। नाही, उ कुल ना हमरे आई। जब खरीदे तोर बप्पा जइहैं ठीक से खरीदिहैं, ठीक बा? आहे बड़ा चोरी धन चलई है। तब वो आओ ना ली। नाई लेगो का। आखिर में पुलिस कोनो जान पाए तो तुरंत बंद कर दिले। जब मुकदमा दर्ज कराओ का बात अलग ही बात है। कितना पैसा तोहर बप्पा लाग जाए भरिहैं? चलो ठीक है, देखे थे तब। हाँ ठीक बा। लाओ बलाई चिरौजी का, मने हम हुआ कहूँ डराई थे केहू का पुलिस उलिस से, जब कौनो अभी तक आज पकड़ी नाई गवा, तना दिन होई गवा तब। हेलो, हाँ चिरौजी भैया, कहाँ हो? अरे हमरे बर्दाश्त ना हुआ था, चलो देवाई दियो, आज ही कहूँ जाते हो? हाँ, डिलक्स। कौन कलर है? काला, काला ना? हाँ, तो कहाँ मिली तुम्हें? बगियो के लगा? हाँ, हाँ, ठीक है, हम आई थे, तुरंत आई थे, वहीं रह जाओ ना। और है गड़िया ना वहाँ? बस, बस, ठीक है, ठीक है, ठीक है। ये सारे मजूर देखो, जैसे ही ना आए रहे, जैसे सबके सब सारे बैठ गए। बताओ, सुबेरे लायन एक पैकेट आस्की दिहन, समोसा लायन, और इन्हें कुल का सारेन कहिया काव लाई, काव दई दी, ढीढ़ा नाई भरत है सार लोग का। हैं? हे गोबरा। हाँ। हम मोटरसाइकिलिया खड़ियाई सी। हाँ। देख, हाँ। और वह जात है गन्ना खेतों के लंगिया। ठीक है? तब कोनो धोखा ना है ना? धोखा कुछ ना, हम यहीं खड़ा हन। हाँ। और देखित है। हाँ। हम कूँ से करब जैसे वो लेंगे ताकि वो हाँ। या आई। हाँ। और तू जाए के मोटरसाइकिल और फट से लेके भाग जाओ। तब ऊ वाला, ओका डायरेक्ट कर ली जाए के जौन बतायो रहा? बे, वो डायरेक्ट हम, देखो, कहना चाबिये लाग हुए बे। हाँ। बड़वाड़ मनई गाड़ी ऐसे चाबी वाबी लगा चला जा। जा दिया। ये चाबिया तो लागे है। सार लोग 3 दिन होइगा छोलत, एक पर्ची गन्ना ना छोल पाए। हराम के सारे खात है, आस्की खाइए, गुह खाए ले पाओ सारे हरामी। यह पैसा दे दिया तो जनिहे सार लोग। मोटरसाइकिलिया भाई हमार का भवा? अरे यहीं खड़ा रहा, कवन सार लइ गवा बताओ? अरे जब कहूँ के चोराई लइ गए हैं सार लोग तो मुँह मूत मारब सार के। एक तो वैसे हम गन्ना से परेशान हन। कौनो मेर का मोटरसाइकिल खरीदे ना दुई पर्ची बेच के, ए सार कौनो मोटरसाइकिले चोराए लइ गए। अब जाई कहूँ पता करी, गांड मराई, अब जाई। ओ अम्मा, अम्मा रे, या देखो मोटरसाइकिल पीठा लेके आओ पहले। का रे दहिजरक पूत, कहूँ उहे तो ना, चोरउका वाला तो ना एगो मोटरसाइकिलिया? चोरउका ना हो, सस्ता मिल गया 2200 मा। 2200 में के दइ देई दादा तुम्हें मोटरसाइकिल? अरे एक जने रहे गरजुआसा रहे। अच्छा रुक, गोबरक बप्पा। उन्हें ना बुलाओ भाई। हे गोबरक बप्पा, कहाँ गाड़ मरावत है, अइबो? का, ई कौन मेर उल्टा कुल कहा थी अम्मा? वाह। का? गाड़ मरा रहे। 2200 में गाड़ी लेके आए हैं। ई कहाँ लाए भैया? अरे वो एक मिला गरजुआसा रहा ना, तो 2200 मा वह जौन 2500 दियो रहा धरे रहन, वही का लेके आना। अरे साले, के तुहे 2200 के गाड़ी दे दी? नवई गाड़ी 80,000 के आवत ही। अब हम उन पे जाने ना रहने, मेरा वही ठेकेवा पर इतना सस्ता के दइ दिया इन्हें? ठेकेवा मिला रहा पप्पा, ई बताओ गोबरे, तू बड़वा पूत हो साले, हमार जिंदगी झाट करबे हो। हम घर बनवात रहन, कवन तुहे बजाए दी? तहार कसम पप्पा, झूठ। हमार कसम ना खाओ, के लेके दिया है का बताओ? के लेके दिया? जब कहीं तो खरीदे ना तो तू मनता ना हो। मारो या तू झूठ बोलत बा। 2500 के तुहे गाड़ी ले दी? 2200 कहो। के लेके दिया? के लेके दिया बताओ सारे, ना बताओ, ना बताओ, के लेके दिया? चिरौजी। देखो। अरे बाप, ओकरे सारे भड़वो के हम तू गाड़ी ले लिहो। तब कहे वो साला चोर बेईमान। कह ले लो रीते है चार पैसा। ले जा के घुमाए का आओ। जहाँ से लेके आओ, दे के आओ, का ले जाए का। ना, तो अब ले जा तो पियला जाबा, वो सब गलत। पियला जाबा? हाँ। तो अब हम पियला जाई? तो तू है के पियली? मने ई सार गड़िया चढ़ाला है, जेके गड़िया हुए ना वही गड़िया। औ अब्बे कहूँ रोडे लेके जाओ, पुलिस वाले पकड़ ले हैं, तो का करे है, कागज पत्तर है? अरे, वो ना जान पाई है कुछ। ना जान पाई है? तब? तो काम करो। हाँ। अब एका जान बचा लो, ले जाए कहूँ मून के धरो, ले जा सारे कहूँ मून, जा, पैरा रख तेरे मून। अब भाई जिंदगी झाट, तोहरा हमरा हो। हमार का होई? का होई? तब और का? अब उस सार के जानी कहाँ से लावा है गड़िया, अब अब्बे जे जान पाई जे के गड़िया होई तो का हाल होई? आवे का करे कह दियो रहा, कह दिख रहा, ले जाए रिटर्न कहियो जहाँ से लाए हो खड़िया। तब ले जाई जहाँ से के जानी केकरे घर से लावा, अब्बे ले जाए खड़िया मार के हथौड़ा तोड़ दे है। तब जाओ अपन लुकवाओ यार उहार, हम का करी? मारियो तो बवाल फाट परा हमरे जीव का। लई गए सार गोबरू, अब वही जाने और उनका करम जाने। अगर पकड़ गए तो भैया हम कुछ नहीं जानित, हम तो साफ इनकार हो जाब कि हम भैया ना जाए तो करे बारे में। हे चिरौजिया। का? का करते ऐसी रे? का कहे तो देखा ना, हम तो खड़ा है, कुछ नहीं करी। ये बताओ पहले। हाँ। तुसे एक चीज पूछी था, सही सही बतायो। का? हम गए ना अपने खेते। हाँ। मोटरसाइकिल वहीं खड़ियायन। हाँ। वहीं से कौनो हरामी साला कुत्ता हमार मोटरसाइकिल उठा लेके बता दो ना, मुँह में मूत मारब। भैया, हम एका कुल नाहीं जाए। अरे सार, पूरे इलाका में तू बदनाम हो। हम कहूँ एक ठो बैठ रही है, मोटर हुआ था, तो तू पकड़ा जाता, तो हमरे शक है कि तू ही लेके आयो। हम छोड़ दिहन चोरी वोरी यार। छोड़े हो चाहे जवन, अगर नाहीं बतइबो, तो हम जाई थे कंप्लेन करब, डायरेक्ट तोहरे नाव से कंप्लेन करब कि चोराई नहीं, और गड़िया तहार लाल हो जाई सार। अरे यार, हम कौनो यार, तोहरे लगे सबूत है कि हम चोरान है बाबू? सबूत है? हाँ। तोहरे से चोर उचक्का का सबूत का जरूरत है सार? तू जब चोरी करत है, जब सबूत रहत है? हम जाई थे थाने, कह जब हमें पूर्ण विश्वास है, शक है कि सार ये चोराई के लेके आए। सही हो? सही का, हम जाई थे, वहीं मिल गए ना, अब तहार गांड तुरवाई दी थे हम। बता दी? का? अरे, इतना तो कांटेक्ट रहता है, मैच्योर हुई ना कि के चोरावा है। हाँ, के चोरावा है रे? बताई? हाँ। बिगाड़ू का जानत हो? बिगाड़ू का आज से जानी थे, वो चोर है सार, चोरी लगइबो उन्हें। अरे, वही ना चोराइन ही। हाँ। उनका लड़कवा गोबरा चोराइसी। तो तू कैसे जाने हो? अरे यार, हम चोर होई भैया, हम कुल रंग खबर रखी थे। हाँ। तब और का? तो सही यही बतिया हो? अगर 100% सही बताई थे, ठीक है, लेकिन हम भैया वहाँ ना जाए कुछ। हाँ। हमार नाव ना होवे। अरे, जो कहूँ चोराई ले गई है ना, तो टिटहरी के पकड़ टेंगरिया चर से चीर दिया सार का। जाओ चीरो और चाहे फारो। मने बताओ, दुइये पर्ची गन्ना गए रहा, कौनो मेर बेच के तो हम खरीद पाए रहन मोटरसाइकिल आज 4 साल पे यहाँ, और सार आज जुट्टा पट से चोराए ले गए। जाओ यार, मैं तो बेच डारी हो। अरे, ऐसे बेच दे, बताए जो गवाही ना है, मुँह मूत मार जो कहूँ गवाही ना दो, हम ही लाके उनके घरे जाई थे सार के। हमार नाव ना आवे। तहार नाव ना आए। हाँ। हम जाई थे। नहीं अब तो देखो का हुआ था हमार उनका। नाव आए तो चलो दूसरा चीज तहार गायब हो जाए। औकात में रह के बात करो बस, हम जाई थे देखी। हाँ, जाओ। अरे मून भयो गोबरे, मार इसी लड़का कसम से बताए थे, जिंदगी नरक कइ दीस, हरामी साला। अब होका लइ गए हैं पिछवारे मून। अरे डर का, अब का बताई हाल। हाय। मून आयो? हाँ। गन्नो के पतिया से को पढ़ाई दिए के चाही। अरे का भाई दासा, जब कही तो कुछ ना होई यार, तब हो। अरे कुछ ना होई, तुम्हें का पता है लड़क पिल्ली हो। जौने मोटरसाइकिलिया तू लाए हो चोराए के, ओकरे मुँहे लागी। फिर वो तो भागा होई, यहाँ रहा। काहे धकधकात है मत वर। अबे। का बतवा रहे तोरे सब हो? कुछ नाहीं, जैसे घर बनवावे का हम ना। कुछो ना है, अपने लड़का का तू काव सिखा। का भाई? का भाई? ये सार बताओ, इनके इतना हिम्मत, हम खेते में गए ना मजूर देखा, ये सार गए हमार मोटरसाइकिल चोराए लेके चलाए। कैस मोटरसाइकिल बाबू? मारब सार अब। मारो ना। मुताए, मुताए मारब सार अब। भैया, हमरे मोटरसाइकिल नाहीं है। का बात करत हो? अगर साबित कर दिया ना, मुँह मूत मारब सार तोहरे। चोराई लेके आवा, हम पता कइके आयन मोटरसाइकिल। तब कहाँ मोटरसाइकिल हमरे है भाई? मोटरसाइकिल कहाँ है? चाहे जहाँ हो, हम पे हेर के बरामद करब ना। अब नाहीं तो अब हम कंप्लेन करे जाइत है चौकी पर, साहेब का लेके आए, हम फोन मिलाए देब, यहीं अइहैं साहेब, हम जाबे ना करब। अगर बरामद होई गए तो ऊ मार मारब हियाँ से ना, और तोहरे मेहररुआ के मरोते लेके जाब। भैया कोई दूसर चोराए होई, ई कुल बात ना। चुप सर, चुप, चुप। अब मोटरसाइकिल लेके आवा है सारी। चुप रहो, का बिचौ बचर बचर काटे ही रे, हरामीन। चिरौजी नाम के हम आदमी बताइस कि लेके आए हैं, देखिस अपने आँखी। चिरौजी नाम का? मारे एक तमाचा मुँह पर लड़को हमरे। हम परजातु लेडीज ना पे ही। रहा दो, मेहरारू को हमरे कुछ ना कहो बिलानदास। तो सारे हमारे मोटरसाइकिल कहाँ है, बताओ ते बताओ। हम का जानी मोटरसाइकिल भाई, हम चलावे जानी थे मोटरसाइकिल। अच्छा है। गोरे लाए हो तो बताए दो भैया। कहाँ लायन है वहाँ? हाँ? कहाँ लायन है? अरे रुक जाओ भैया। तो कबूले कह दियो ना। बताई दी। का? लाए हो तो बताए दियो ना। बताओ बिलानदास, सुनो भाई। हाँ। जैसे हमार तोहार आपस के मामला है। हाँ, हाँ। और बाप दादे से बैठ आवा। हाँ। तो जैसे लड़का गलती कर दिहिस ना, हाँ। ई सार बहुत शौकियान ना चलावे गए, बहुत मारन है लावा जब से। अच्छा। हाँ। तो तू अपन मोटरसाइकिल ले लियो, चला जाओ भैया हमार। मोटरसाइकिल पकड़ घचा, पता चोरी करवावा था सार, घर में लड़का चोर पैदा किया है, ऐसे हम लेके चला जाब? मोटरसाइकिल ये सब ना आ जाई। ए भाई, ए बेटा। या तो पुलिस अइहैं, कंप्लेन है, मुकदमा लिखा जाए, 3 साल जेल काटी तहार लड़का, या तो मोटरसाइकिल लेब, 1 लाख रुपया लेब, तब जाबे अब। ए चाचा, हे, कहाँ साले के लाला, ना चलाओ गाड़ी, हरामी साला। कहाँ पे 1 लाख रुपया दी हम? 1 लाख रुपया जो मारे ना छुट्टी पैबो। हाँ, हाँ, भरो ना, हम जाई से थाने अब। हे चाचा, हे मान जाओ। मान जा सार, हमार मोटरसाइकिल चोरा ले, अब ना जान पाई तब मारो, बल भर मारो, हरामी साला। हम ना जा बोले कुछ। मार पीटे ना, हम थाने कंप्लेन करब। हाँ, तो कुल मिलाई के हमें मुकदमा लिख जाए। हाथ जोड़ी बाबू, ना करो। हे, गाड़ी कहाँ है रे? लेके आओ सारे। गाड़ी लेके आओ, लेके आओ गाड़ी। उनका तो हम जिंदगी झांट कर दिया सार का 2 मिनट में यहाँ। हरामी साले, आओ, 1 लाख रुपया लाओ। मुंह दिया। 1 लाख रुपया। पातक तेरे बस बच जा पाए। 1 लाख रुपया लाओ। हाँ? लाओ 1 लाख। पे हो कहूँ। तो गड़िया ले लो बाबू, 1 लाख कहाँ पाई? ना तो गड़िया ले, तो ओकर जो चोरी के सजा रहा ना, ओकर काटे के पड़ी तब उन्हें 3 साल। हाँ। हाँ। हाँ, यह तो हुआ है। गड़िया लाओ, 1 लाख रुपया दियो, हम घरे जाए, नहीं हम कंप्लेन करी। लाग दियो भैया, नहीं तो फिर। जौन तिजोरी में धरा लिया, दे दियो। हाँ, ले आओ। तिजोरी में तोहर के कमाई दिया रहा, के कमाई? साले घर बनवाए घर रहा, वही में लाग रहा तू कि चला जाए रुपया। ए भैया, 90,000 ले लियो। भाई, 90 ले, हम 1,05,000 लेब। जितने देर लगेबो, उतने हम बढ़ाओ जा, 5-5 हजार। जाओ, लेके आओ जल्दी से, हाँ। जहाँ धरे हो। हैं? जाओ, ले आओ, जहाँ धरे हो, हमरे ना है पैसा कौड़ी। अब ना हाँ। का करे, हम मिलाए दी थे, हमें जाए जेल काटे, हमें का करे? गड़िया में डंडा पेल दे है पुलिस वाले। आई है ता। काट दो, काट दो फोन, हे अब लाओ पैसवा। तो कुछ कम ले लो बाबू। ना, 1 रुपया कम ना लिए। अकाउंट में फोन पे कर दियो, जाए। एक पाँच का है ना, 5,000 ना लिए, 1 लाख लाओ, लाओ, फोन पे करो। ये जो कहा था दाब जी को, मेरे तुम मर जाओ, जुरते छुट्टे हो जा, बॉल बगल लड़के नहीं, ठीक है। हरामी साले, बन बन घर। हमारे कोनो रहो है तू अपने मेहरारू का एक दिन। जैसे कि रात खत्ती पठाई दी, तो रुपया ना ना लिया, बिल्कुल ना लिया। तुम ना हो, चली जा। चलो। वो देखो। तब रहाई दियो, हमें पैसा दियो, यही ना पे ना मिलावे जाइत है। ना, रुका रहा भैया, हे बिलांदा, ना होए ना, हाँ। पैसों की व्यवस्था हमरे लगाना आई है, हाँ। और हम घर बनवाए रहे। हाँ। हाँ, हम दुल्हनिया के ले आई थे, ले जाओ, रात का लाओ, कहीं जाए बच्चा हमार। ठीक है, ले आओ। हाँ, रुका रहा, पकड़े लाई थे हम। ले आओ, ले आओ। हाँ, अब जाए अम्मा, तो हर भोगे हम नहीं भोगा। जाओ। चोरी के हो जाओ तो, लाई थे। जाओ, लेके आओ। गरिया तब 1 लाख महंगा ना पड़ जाई? कब छितराए जाबो साले? हमार कौनो मेर का औकात तो हो, चाहे जुबाना, चाहे जो मेर का अरे जुबाना। भाई, छे, छे, हेलो, बिलांदा भाई ले जाओ। चलो। हाँ, ले जाओ। एक रात रखो चाहे दुई रात रखो, लड़का पैदा किहिन नहा, लड़का पैदा किहिन नहा, लड़का पैदा किहिन नहा, जाओ भोगो। हम नाहीं जाने। ए अम्मा, सुबेरे टाइम से चल। हाँ, जाओ बैठो, जाओ। काली उन्हें कहा, चापब उलट, जाओ बैठो, जाओ। बैठो भाई। ले जाओ। हम जाए तो हो बिलांदाज भाई, तनी थाम के भैया, हिसाब किताब से राखो। हाँ, ले जाओ भैया, सब के रला काल कह जाए।